हियाँ आवा। आवा। का दीदी? आवा बैठे, कुछ बोलबू, बतलाबू, बताई तोहका, कुछ सुनू है? का? अरे, प्रधानी टाइम में आई बाटे, सबके 10-10, 20-20 हजार रुपये देत हैं। सही में? हाँ, अब हमरे तोहरे दुआरे यहीं मांगत, हमहू का तोहका कुछ मिले के चाहे। अरे मोटका, हम छता पर से देखे प्रधान, प्रधान ना, हाँ, उनकरे दुअरवा आ गए फलाने के। हाँ, उतरा बड़का भैया लगा आ गए ना। हाँ। पता न का, वैसे बस निकाल के 10-20 हजार रहा, हमका लागत है, निकाल के लपस उनकरे कोचवा में ऐसे डार देहन। उहे देता ही है वैसे चोरी चोरी। ना, सड़क बनाए ना, आपस एक मुआदा कह रहन कि तुमका चकरोट तोहरे दुआरे तक बनवाओ। अरे, हमसे पेड़ो कटवाई दे रहन, कहे कि अपन ये दोनों निमिये काट दे, और तोहरे दुआरवा ऐसे खड़ंजे एकदम कहे नहीं कि, ये कि हमसे कहे नाही, हमरे दुआरवा एक ही न्याय, हमरे जगह बा, ऐसे ले आओ सड़के पर से, जैसे वहरी के या, तो कहे छे ये दोनों पेड़वा निमिये काट दे, तो तोहरे दुआर बनवाई दे एक हफ्ता में। और जाना तो अब तक ले हफ्ता ना है उनकर बीते। अरे अब जाना तो हूँ है। हाँ। अब किधर प्रधान, प्रधान की बातें में आवे के ना है। कतई नहीं आए। वोट ना देवे प्रधान के। ऐसे मुँहे बन लेब, लेकिन देब ना। हाँ, पैसवा दे तो ले लीजिए। पैसवा ले लीजिए, काहे से ऐसन करमाई का है ना? ना बतावा, हमसे इनका शायद वोट देहे जितवाए, ना एक नलका ना पानी पिए के देहेन। ना नलका देहेन, ना कॉलोनी देहेन, हाँ, एक कॉलोनी बतावा। देहेन, ना सड़क बनवाए। मड़ही में हमसे बाटी कैसे मड़ही में दिन बितावते, वो हम सब जानते हैं राम। आज अगर मोटका दीदी, अगर तू दिहू वोट उनका, हम तोहार अंगुरी काट देबे। हम कतई देबे की? हम ना देबे तो तोहू खियाल के रहो, तोहू जिन दिहू। और कॉलोनी भी दू अगर मनही, पहले कह ना, देबे। पहले दे दे ही। मोबाइल से वीडियो बनाई ले, हाँ। माना त है ना, और ना दे, तो फिर वही कुल डीएम एसडीएम के लगे लेके चला। और का है? ठीक बा? पहले रिकॉर्ड के हे रहू कुल। अरे, अरे दीदी, ये मोटका दीदी। हाँ? अब प्रधान, प्रधान आवत है। आवत है गए? अपन, अपन पानी सानी हरामजादा पियाओ जी। कतई नहीं, बैठे व्यवस्था कर देबे, बस, लेकिन पियाओ ना। का पानी नहीं पूछे। दुआरे हमसे जाई थे, वो प्रधानी जीत गए रहन, दुआरे जाए पूछबो ना बोलबो न करे उनकर मेहरारू, वो सब के बोलबो न करे, भला इहे उन कहे कि हाँ, बैठे उठो, कहाँ से आवत है, कहाँ से ना रहने पर होते, भाई ने, कैसे ना बोले, ना चाले के, बस उहे का, बस ओटे के समय, "हे माँ, ये दीदी कुछ करत रही है।" हाँ, जब आपन काम आवत है तब। झुटकारू बस। और का? चला बाहर। डांट गया है। कहो। हाँ, बोला प्रधान। कहा था? हाँ, बोला। रुका तो एक बतला ली, ओकरे बाद चली, कैसे, कैसे, का, का करे के होई। पहले देखा, सुनता दी। हाँ। अब प्रधानी के समय है, ए समय बहुत संभाल चले के बाटे। अच्छा। जे कुछ बोले, सुन सही हो जाए। हाँ। ये जाए हमसे प्रधान बन जाए, तब बताइए हमसे। और का, सही ठीक है ना? हाँ, ठीक है। हाँ, सही बात। दादा देखा, और संभाल करे है, भगलुआ। हाँ? और ढकेलुआ को समझाए दे। ठीक बा। ठीक है? अच्छे से भैया, बहनी, माई, बाबू कह के वोट मांग लेवा जाए। हाँ, और ज्यादा झगड़ा किचाइन के कितना दूर दुरावे माना जिन। अब की पारी जीत जावा जाए ना। तो आपन विकास करा जाए, सब करो विकास करा जाए। हाँ। जाना? चला पहले ही गाँव चल जाए। अब आराम से चला। हाँ, बता। खाली प्रधानी जाए। हाँ, हाँ। बात केहू पूछने जाए। हाँ, ये बात खाली अब ऐसे भाप नहीं पावे केहू। चला, ठीक है। तो सारे अरे, तुमने कहा है? चल, चल, चल आगे, चल, चल, चल। ना दिग्गा आड़ू नहीं, चल, चल, प्यार से वो तो पकड़ के ले ले। हाँ। ये बढ़िया रह के तेजी, तेजी बात। चाची को काकी बैठी है ने? ठीक है। पहले उनसे खूब, पहले गोड़ धरे कर। ठीक, ठीक। दादा हो, हाँ, देखा तू गलत काम नहीं किए तुम। ठीक, ठीक। हाँ। चला। और माई? ठीक है भैया। प्रधानी इस व्यापारी खड़ा है। अरे बोलो। के बहु बहनी गोड़ धरता हो? अरे माँ, प्रधानी। अरे महाराज जिन जाए, अब जब काम लागे तब तो सब आउबे करत जाबे। हाँ, हाँ, ठीक बाटे। ठीक बाबू भाई, ठीक बाटे। भौजी। रह जा बोलाई। क्या बोलाए, बोलाए दे? बोलाई। प्रचार करे आए हैं, जीत जाबे थे, देखा कुछ ना कुछ तो करबे करब, पतरका। पतरका। आवा ऐसे। अरे बतलात ही, सब देखत हू, तनी बेर गर्ज बा, गोड़े गिरत है, भहरात है। आवा। दीदी, जवन जवन तू सोचे रहो, मांग ले। मांगत ही, तब से तोहू आवा, खात रहू बन जे। खा ले आवा। पहले हम आवा थे, सड़िए पे। अच्छा, तो ई बतावा, हाँ, बोला। प्रधानिये जब आवत है, तबे दुआर तुसे देखात जात है। ऐसा तो ना, ना अम्मा, रोजे तो आई जाइत है। का जानी कब आवत जात जात है। ना तू सबे हमार भाई मोरे दुआरे खड़ंजा बनवावत गया, ना हमका एक कॉलोनी दी है, हम सही ऐसे मरा, हम कैसे, कैसे? ई जाए उठिए दे दे अपन। हैं। ओकरे बाद हमसे तोहार जौन है बढ़ावा, बढ़ावा अपने पक्का बनवाए दी भाई। अरे, ये से उहू दइये कहे रहा भाई, ये ना हमरे दुआरे खड़ंजा बनवाए, पेड़, पेड़ौ हमार कटवाई दिहे है। नहीं, अब की बार खाली। सुना अम्मा, हमरे पर भरोसा करा, तू जवन कहबू हम पूरा करब। पहले तोहरे काम करब, ओकरे बाद दूसरे के करब। अरे, ई तो सब ऐसे लिपेरी गोबरी के चला जात है। ऐसा ना, सबके जैसे ना है। देखा, पहली बार प्रधानी खड़ा भा है, अब की मिल उल के हाथ जोड़त ही, तोहरे गोड़े गिरत ही, अब की जिताई दिया। नाही, गोड़े जिन जवन तोहर दुख तकलीफ होए, ओका बताइ दिया, हम सभे पूरा करब। ये ठे पेंशन लगवा दी, पेंशन ना, हमरे पानी के साधन भी एक ठे नल ना नलो गड़वा दे, तू टेंशन न, बल्कि न खड़ा हो, पहले गड़वा दी तो था वोट दो। और का बताई तोहका? चला ठीक बाटे तब, लेकिन हमार कॉलोनी मिले के चाहे, पेंशन ना पावत माता जी, अबकी इस बारी हमका जिताइ दिया। हाँ। ठीक है? ठीक बाटे। जिताओ, बाकी जवन कहा कहा पापा। ए, बतावा तहु ना, कहा से कुदाऊ। हम तो कुल बतलाए ले, अब तुहू बतलाओ, जौन बतलाए। मेहरारू, मेहरारू बाहर बाहर घूम घूम, टहर टहर, तुहू पे करे का कि हमका करे का? अब इनके देवरानिया तो बोलाइबू, पतरकौ के, उनहु के तो मिल उल ली। उनहु बोलाए? हाँ, बोलाए लिए, उनहु गोड़ ओड़ धइली, मिल ली भाई। देखा, बोलाए के जाना क्यों झगड़ा जिन क्यों हूँ? नाही। उनका पतरकी बहुत झगड़ालू बाटे। का बात करा? हाँ, बहुत आराम से, प्रेम से। अरे नाही, हम गोड़े ओड़े गिर के मना लेबे। गाँव में हमारी देख ले तू यार, मेरे संभाल ले। ठीक है, ओकर टेंशन ना लिया, हम पतरका के संभाल लेबे। हाँ, तो हम मनई संभाल लेबे। ठीक बा। क्या है? बोलाव। गएन के बाटी नो सब अबै तक। अरे, जात हाथ गए, कहाँ बे बिने तोहरे आए चाहिए। कहाँ बाटीन? अब तो हूँ से भाई मिली ही ने। हाँ। हाँ, ते आवा, अब बोलावत ही हम तोहका। आवा, जौने तो हम मिल दे, जौन कहाई खोई तो हम अपन हर्ज गर्ज सुनाई दे। देखे रहा, देखा का करत जात। ठीक है, ठीक है, तू जा, हम देख लेबे। अपन संभाले। ठीक। अबर का है? हाँ, मोटका दीदी, आवत है। आई हत गन दुआरे। अब तेरे की नदी ग्यारू, वो कहे ना चकरोट बनवावे के, गिरे उत्ते, गिरे से बचे। अरे, अब वही का प्रधान? अरे, खुश रहा, खुश रहा प्रधान। अरे, तू के बड़ी हू, बड़ी बड़वार गोड़ जिन धरा। तू तो प्रधान हू, बहिन। आए है वोट मांगे, अगर अबकी जिता दे तू तो बहुत बड़ा मेहरबानी होता है पतरका। एक बात सुन ला। हाँ, बोला। सीधे से दुआरे से उठ के चली जा, हाँ, गोड़ धरवाई ले, उतना बहुत जवन गलती होई गे, माफ करा, अबकी तो हमका जिता दिया। हमरे दुआरे रुका जिन, हम बहुत माथा गरम बा, तोका सब देखे तोहे का तकलीफ है पतरका, ई बतावा, हम तहार पूरा ख्वाहिश पूरी कई देबे। कहो राड़, प्रधान नहीं, तू रड़ऊ अहू अब गरिया लिया, तो सुने के हमार फर्ज है। तो प्रधान के लेके चली आऊ है, तोरे इतना मुहिम करिखा नाई लाग, अगली दिन ये भाई वादा किहे रहू है कि तोका हम कच्चा गारा के, पक्का गारा के चकरोट बनवाउब। और नलका दे पानी ढकेले भी, का तू दिहू प्रधान राड़ के प्रधान। आरसीसी बैठवा, और मोटकी रच के तहु तो। आवा, बैठबू का? और बैठ के बात करब, आज एक दिन है। बहुत पतरकी हमार झगड़ा बाटे, ओका संभारा है। देखा अब का करी है, देखा। लड़ाई करबू तो? अरे साहब, लड़ाई नहीं करावत है। बोल प्रधानी। आज हमारा तक दिन बाटे। उम्मीद लेके आए है तोहरे लगे, हाथ जोड़त है, अबकी हमका जिताए दिया। हाथ जिन जोड़ा, आज हमार से एक दिन आए बे। ठीक बा, आज बोलब, नहीं जानत नहीं दुआरे हम भाई, सुनक पड़बे करे, अब बोल लिए जौन बोले खो पतरका, अब का बताई तुमका। ईटा लाइक ना प्रधान मुँह में कुछ वही रहे जौन भगाई दू रड़ाऊ प्रधान। जब तो नहीं ज्ञान उनका थोड़ा काम रहा तो हम कहन तू चली जा। ढकेलुआ के पापा। अच्छा। जा देखा इनके घरा वोट वोट मांगी आवा तो आए तो रहे ना बहिन। हम कहत रहे सबके दिन आवा था, ये आज तोहार आवे तो कल हमरा हुआ है। ऐसे कहे रहे, लेकिन तोहरे याद ना आए रहे रड़ऊ। अपन दे भुला जाई। प्रधान है ने। बैतल मार है ने। मेकअप एस थोक का है कि आई हमरे से भतारे के पटावे। ऐसा कौनो बात ना ना। काहे ना, काहे ना आए ने? ये देखा, उम्मीद लेके आए है, अब की जिता दे तू, तहार बहुत बड़ा मेहरबानी हो। अरे सुना, सुना, मेहरबानी, ही लतवा मार देबे प्रधान। अब तो मार, मार, मारो, खावे, सब कुछ कर भाई, अब तो खड़े भइले है। ना रे, तनी देर गाड़ दे बाटे, ला। सुना, हमारा सुना। ए प्रधान। बोला। जब हम तोहरे दुअरवा गए हा प्रधानिया, तू तो जीत गए हो। ठीक बा? गए तोहरे दुअरवा, त पनिया एक लोटा पूछे छोड़ा, एस भागू अंदरवा के, अरे, मुहिम जना करिखा लग गब तोहरे। अरे, हाँ? अब का करबू, प्रधान रहे त अंदर तो जाए के पड़बे करे। नहीं, जब देख, सबको गैस देहन, हमका सपना ही बताएन। अरे रामा, हो। तब का? कहो प्रधान, इतना बड़ा अन्याय कर तू कवन मुँह लेके चली आऊ हमरे से दुआरवा? वहीं के नहीं चाहत रहा है। सुने प्रधान, खा डटाए का जाए, वह भाग गए मुँह चुराए के। अब भाई मुँह में ताला लग गा, शर्म ना आवत, ये देखा ताला लग गा। अब तू रोवा जिन, रोवा जिन, तू खड़ी अहू। हाँ, प्रधानी खड़ा है। खड़ी अहू तू? हाँ। भतार तोहार तो नहीं खड़ा ना? नहीं, वो ना खड़ा है, बड़का सतवा सतवा है, हम खड़ा है। एतवा पारी कोशिश कर जिता दे, जौन तोहर दुख तकलीफ हो, ओका बतावा, हम पूरा ना करी। जानत हू प्रधान? बोला। मनसेधू तोहार है, भले हम बताए देत ही, नदी के गाड़ू आए रहन वोट मांगे। हाँ। कहेन आएन गोड़ धरे के जगह ना, हाँ। लप पसायन हमार हाथ चंगोट रही। ऐसे प्रधान बने जाए। ढकेलुआ के पापा? ढकेलुआ के पापा? ढकेलुआ के पापा तोहरे। रुका, बस चलते उनसे पूछित नदी के गाड़ी से, पता नहीं काव काव करत हैं, जाए के छिनराई करत हैं, काव है। तू इतनी सुंदर हऊ, कमन तोहरे अंदर कमी बा कि नदी के गाड़ू आएन हमें छुअई? हाँ? काम से आघाते ना का वो? पता ना, आएन धई का हाथ मारे से धई चंगोटे ना, मात एक तो नाजुक कली यही है। अरे अंगुरी के खट्टस बोले सा, अरे हमरे उनकर मनसेधू, हमरे मनसेधू सुने ना रे, कहाँ पेड़ गिरा रहा आए के। तब पता चला हमका चंगोटेन प्रधान। चला ठीक है, उनसे जाए पूछी नदी गाड़ू से। अरे बतावा, ई सब करत हन का, हमसे आघाते ना का हो? भागे नहीं ना। अब हमें ओका ना पता बा। ई कुल तोहार लड़केवन है ना? हाँ, ढकेलुआ है, भगेलुआ, ये हमरे बुढ़ऊ हैं। अरे बाबा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। हाँ, हाँ। का बात है रे, गोड़ जिन छुओ बाबा। आज तोहरो से दिन आएगी ना? हाँ, कैसे आवत गए बस, उहे ओटिए ले भी आई है, कुछ कराऊ आई है? नहीं, कुछ कराऊ आई, ओटिए का करत जब आज उहे हम लिया मोबाइल। कुल फैसला हो गया है, ए? लडलिया, मोबाइलिया कहाँ बाटे? लठिया रहा दे बहिन। लठिया का अरे, हे पतोहिया राड़ाऊ, भोसड़ी तोका पे हम ठोक देबै अगर बोलबे त, हरामजादे। बोला। भाई, नलका सलका लगवाई बा और का? कहो नदी ग्याड़ू। हाँ। डोले के हिम्मत ना आइन। मेहरारू देखा भी तू गाँव गाँव डोले भी तू चला आया। अरे मारे। एक काम छिनरा नाहीं, कहाँ तू इनकरे सब चक्कर में पड़ गया? ना, हमार बुढ़ऊ ऐसन ना है। ना, ए, तब हमें रहा बतावे के। बाहर कुल हम जानत है, हमें तो रहा मनसेधू बतावे। हमरे कहा तू एक बार मान ली, तू तो छिनरा है, ये है नदी गाड़ा, पता नहीं कहाँ मुँह मार फिरत रहा। रहा, रहा दे, सुना, हमें तोहरे ससुर के पोल जानत है, तोहरा जानत है, ससुरवा के पटाए रहो, कुल हमें पता बा। ठीक बा? अब चाहे जवन कहले, हमार सुने के फर्ज है हमार, हम सुनबे करब, जानी बतावत रहता, भतरा आए प्रधनवा। अब कहा कि हमार मेहरारू अपने, हमरे बाप के साथे बा, हम तबे तो तोका देख फिदा होइ गई है। ऐसे कहन पतर का? ऐसे कहन, हाँ। रुका, उनका जाई तब हम बताई। इतना दिन से इंतजार, 5 साल के दिन होइ गए कि अब प्रधान नहीं ना वोट मांगे, अब उनसे बताओ कर वोट उनकर। बतावा, आज उ दिन आइ गया हमार, हम सुनत है सबकर। देखा तो इतना बड़ा छिनरई करत हन उनका। प्रधान हो, देखा तो। रोवा जिन है पतर का। देखा तो हूँ कि हमारे ई मड़ही में हम रहे ले आए ही है। हाँ? ई मड़ही हम रहे ले आए ही, बतावा। एक ओरी भूसा बाटे। तब का होए? चला ठीक है। एदवा पारी कोशिश करके जितावा, हम तोहका जौन तू कहबू हम पूरा करब, जानू कि ना? चला ठीक, जब तू कहत हऊ तो अबकी तू जीतबू। हे बुढ़ऊ नदी गाड़ू, हाथ पैर जोड़ ला, कह दिया, "हाँ बिटिया, हम ऐसे ना ऐसे करा।" हाँ, ऐसे ना ऐसे करा। अरे बुढ़ऊ बाबा, हे बाबा, गोड़ तू जिन धरा हमार, नरके में हम चली जाबे, भले वोट ले गया तो प्रधान के बाबू है। गोड़ जिन धरा, तोहर नाम अरे आशीर्वाद दे देवा करा, नदी गाड़ू खाली बुढ़ाई गया है तू। देखा। बुढ़वा के ढकेल देत आऊ। कैसे सोचत है जीत जाई, देखत ना हम मड़ई में रहत हैं। ये सबे, एक तो हमार भतार छिनरई करत, पता नहीं कहाँ कहाँ आए के, बताओ पतरका के हाथ पकड़ के मटक दे रहा है। कै बजे रात के मस्के रहा? कतौ प्रधान आवत हैं, दिन में आवत हैं ना प्रधान, हाँ, वोट मांगे, हाँ। वो नदी ग्याड़ू आ रहे ना, 1 बजे रात ही। दारू उरू ना पिए रहा का? 12 के 1-2 बजत रहा। दारू उरू ना पिए रहा? नहीं, सेंट मार के आए रहे हैं। सेंट मार के? चली तब हम उनका बताई, चुल्ही में झोंक दे, बारी जाई नदी ग्याड़ू, पता नहीं का का छिनरई करत हन। बताओ, प्रधानी खड़ा है, यही सब सुनत है ना। ठीक बा? तबे सुधरबे के। तू कितनी सुंदर हो प्रधान, इनकर मुँह देख। देखे अपने बेटवा हे बच्चा। करतूस। देख ले इनकर मुँह प्रधान के। वैसे ही बात है, का करी? ए नदी ग्याड़ू, तू बुढ़ऊ के लाइन मारत हऊ, गोलका मोटका। देखा तो तू नहीं कोरी बहुत बोलत हऊ। कांपत हन त जा कोरा धर ला। एक आध कमर समर इनका ओढ़े रहे के अदर। कोरा उठा ले। ये जब प्रधान के बाप ये हैं, तवन ना इनका कमरी कमरा देन, हम ऐसे कह देई। प्रधान, तू थक गई होबू, बैठे प्रधान, तोहका हम तहार दूसर जंगी बैठे। नाहीं पतरका, तू बैठा जानू, बैठा। अब हम चली देखा, हर जगह जाए का हमका जानू। अरे हर जगह जाए, तू वादा कर जा, ई कुल देखत हूँ मड़ई हम पूरा देखत, हाँ। केतना ई कुल मड़ही, अरे मार मड़ही, ई मड़ही में हम रोवा जिन हे पतरका, तू जानू, चुप रहा जानू। फायदवा पारी हम तहार पूरा जान लेती, यहाँ से बदल देवा, वहाँ से हम पास करा, लोहिया गाँव करवा दे। सुन ला, हमें कीचड़ बहुत एलर्जी बा, आरसीसी बैठाई दी है। टेंशन न लिया, हम सिरमिटिया वाला जो ईंटवा ना हो, हाँ, पूरा हम बिछवा दे। और जौन चखोटो के वादा के रहा कि मोहारा तक हम जौन सड़की सुतरी, त हमरे पैरे में माटी न लागे, इसे मटक मटक टेंशन न लिया। ठीक बा? और तोहका अमेरिका से हम जूतो मंगवा देबे। अमेरिका से? हाँ। अरे प्रधान, तू इतना नहीं कहो, बहुत हम धन्य हो जा तुम्हारे अगर ये तू टेंशन ना लिया, लोहिया गाँव 3,60,000 का वासो पास करा देबे, एक तो रिश्वत मत दे। एका हरामजादिन के, अरे इनका ना के एक बात है। अरे तब का, तब ला तू हूँ ले ली हूँ। जाए दे, झगड़ा जिन करा, जा, हम तोसे सबसे हाथ जोड़त है। सबका देबे है, देख हम प्रधान है, अगर जीत जाबे ना पक्का सबका जौन, हाँ, टेंशन न लिया हमका। जाओ, लेकिन जब हमें सिर्फ एक कॉलोनी देबा कुल क्या इनका ना देबू, इनकरे पतोहे कॉलोनी दे रहू तू। कहाँ दे यहीं? हम ले, हमका बुढ़ापा मिले थे। के का देबू? हमका मिले। तब हमहू तब ही लागे लड़के पैदा करब, बिटिया पैदा करब, ओकरे नाम से कॉलोनी जा पैदा कर लिहू, लेकिन अब पहले हमका मिले। हम आगे का एक तू आगे का तू दोबारा लेबू? कहाँ दे यहीं? अब ये पूछे, नहीं ले, पूछे को दे नहीं है, नहीं। अब एको ना आए। अच्छा, एको माधवा हमारे है, धो तोहार आई, इन दोनों जने बितवत आई, चलिए झूठ ही बोले, वो हम अपने पैसे घर बनवाए यही, और पतर धाई की बाटी, तू चला है। अरे भौजी, अरे कम, भाई कम। का जिन, घबरा जिन, मरहिन ना। कहाँ बैठ जा। लिया क्या होता है? अरे पतोही के लिया होता है, मैं ओटी के मतलब मांगे जैसे, घबराओ जिन। हाँ, हाँ। का तू देबे? वो है कुकुर, है जो मिले कॉलोनी। मुहिम करके दे कॉलोनी ना, हम पप्पी ले गया तो का बोल देता है ना, देखिए गाड़ू। नहीं, पीछे रख, कोई बात करा। अरे हाँ, ना हमका कॉलोनी मिली बे, ना घबरा काहे? हमका लागत है धोती में गीला कर देत हो, सड़क बनी बाटे, तो काहे हम वोट देई तो है से कैसे? तो पतोहिया के पाछे तो बहुत पड़ा है, पतोहिया के लेके चला। निचवा गिर जाता ना, ना दिग्गाड़ू है, बुढ़ऊ हो। नहीं, रह दिया, नरक में जिन ना आवा। अरे। बुढ़ापा यहाँ सब बुढ़ापा पूरे नहीं होते। चुप रहा, देखत हूँ, कैसे मारत है, इनका दावा देखा। अरे तब। अबे हमसे माने नहीं है कि कुल देवे, इनका दावा हम देखत है, पता नहीं देही कि नहीं। मारा करता ही। सब देवे, तू टेंशन ना ले, इनके मंगहू आवत होट कैसे मांगत हैं। ये तोहका बतावा, तोहका हम छोला जलेबी चाट फुल्की खियावत रहन ना पहले भी दू, और तू आज उनका मारत हो, बुढ़ाई गए त दूसर चमड़ी चाही। का करी आखिर बतावा, का करी? वोट ऐसे मांग जात जैसे मांगत है। अरे पैरे तर तार भौजाई है, पैरे तर गिर जाबा। पुरानिया है, जब उनके आवत बतावन बोलत है, तू तो खुदे बोल लेता कहाँ गए नदी ग्याड़ू प्रधान? गान उनकर तो वहाँ ब्लॉक पे कोनो काम रहा। चलो, हरी करे पाऊ, मांग का है, वो हर माहौल इनकर देखा था रुबाब। केहर? इनकर रुबाब देखा था। मांग का है ना, बाबा, ई माहौल ठीक। मार दिया। हाँ, वहरो तो ठीक बा, मगर इनहू सबके सुलटा लिया है। देखा, इनहू सबे मड़ाई सड़ाई में रहा था। हम बैठ जी कुर्सी में ना। हम बैठी चलते हैं। नहीं, ठीक है। कुर्सी लिया आई। प्रधान, तू बैठ जा, काम कर, हम बैठे बैठे ना, कहाँ से की जानते हैं? लो, इटवा कहाँ बा? इटवा कहाँ बाटे? ये इनको तो मैंने कहा मार नहीं, मुड़वा खा दे। तू बैठा है पतरका, पतरका बैठे जानू। हमार फर्ज ना बैठे जानू कि ना? हियाँ प्रधान। देखा तो प्रधान, देखा तो अबे छिन रात है ना? देखा तो जौन करे हो बक, सुने 12 बजे रात ओकर हाथ पकड़ ले रहे पतरका के हमरे। ना, ये तो पकड़त ना रहे। पकड़त ना रहे। पकड़े ना रहे प्रधान। रही ना। अब ऐसे करे के चाहिए। तोहका बहकावत हो तब। तेज बोला, बजिए सुनाई के, जौन अपने प्रधान के का सुनाता है? प्रधान काने तक जाए। झूठ बोलता है। अरे तब का पतरका ऐसे हमरे भतारे के ऊपर इल्जाम लगाई? हम देखा तो वो बहन खमवाई रहे ना, हमका इशारा करें तो हम इनके लगे आके बैठे हैं। तो का करे चली गई, उन्हों आए होते तो एक बार उनकर गलती रही है। सुना, हम बतावत ही, हाँ। बुलाए के उठी उठी केहू दिहू जिन। उठ के हमारी दे दो, पेंशन लगवाई देब इनका। आई देखा, इनकरे शरम आवत है, ये मुँह में करके लगाइल प्रधान अधिकारी। देखा तो मोटका? देखा, ताई वही सुनत है, नहीं, वही दुल्हन है, तक का बहका, कहा शर्माई के देखा, इनका हथवा देख काहे मसक दे रहा है? हथवा ना है, मसके रहे। जैसे केला अललाई, केला जैसे टूटा था, जानो है पतरका। हम तोसे हाथ जोड़त ही, हमारा आदमी जौन गलती करे हो, हम माफी मांगत ही। नहीं, अबे एक दाईं हाथ पकड़े हैं। बोलबे? अरे वो लीपे तही ने, ज्यादा बोलबो, ये जेठान ही नहीं है, हरामजादी नहीं है। अब का सुना, हाँ, अब हमारे एक दाईं हाथ मसके हैं, तो हमका दुई कॉलोनी चाहिए। चल ठीक है, हम कोशिश कर, हम देवा दे तुमका। चल ठीक, दुई कॉलोनी देवाई के। दुई कॉलोनी देवा दिया, जाना कौनो चीज के टेंशन ना रहा, इनके दुआरे ना लाना, इनका पूरा ही जान लिया कि निचवा से मिट्टी वाला ईटा आरसीसी रोड करवा दिया, पूरा एकदम, हाँ, पूरा इंटरलॉकिंग करवा दिया। लेकिन अब आई हम वीडियो बनवत ही है। वीडियो तो बना लिया, अगर ना करे तब हमका दोबारा हमका लातन मुक्का चाहे जितना मारू, ठीक है? चारों ओरी गिनवाई देब तोहका हम। ठीक है। दोहराई खड़ी हो जाए। और इनका जवन नीक है, तेकर मतलब चारों ओरी सब पटई ही, सब मेहरारू से परी ना, ना कहती सब पट जाए। शर्म करता, देखा ही मोबाइल का बा, नाहीं मानत है। पतरका। हम इतना जानी, अगर मेहरारू ना चाहे तो मनसेधू केहू गलत ना कह सके। कैसे तब अब आई हो ना, तू दूर बैठी हो, तब मेहरारू हुई ना। हाँ। अब इनकर कौन फर्ज है, हमरे कुर्सी डटा चला जाता नदी गाड़ू हरिया थोड़ा कुर्सी कर ले। देखा था हो? देखा था हो? अच्छा, एकदम चपक के बैठ गया मेहरारू लगे। आज तुम कहिया था? ई बहकाऊ बहाई, हाथ मस्त बहकाऊ बहाई है। कहाँ माहौल में ऐसे होत है, ओकरे बाद देखा जाए फिर। कहाँ हम, तू अबके हम प्रधानी जीत जाब ना, तो जिला पंचायती हमें खड़ा करही ने। हाँ। तू मेहरारू हो तो ओका खड़ा करते न हमें। अरे गाँव देश का ही, काहे का ये ये बेचारा टेंशन में इनकरे झुरिया हुई जात है, बतावा। इनकरे तो कुल काला काला तिल ठोक निकरत है। का करबो? सुरती खाए बेला जो थूक लेती। देखा था तहार मनसेधू है। ले। कह दिया, सुनत पड़बे करे, जाने कि ना। सबके आगे पोल जाने पतरका। कह दिया। कह दिया, फोन समझा रहे हैं। अच्छा, अब तू बतावा रच के, हम बतला ली अकेले में। बतला ली। अब तू बतावा, हमका नंबरवा दिहे नदिग्याड़ू। नंबर कैसे देई? हाथ पकड़ के मान तो पूरा गाँव हल्ला कर ना बताए, हमका वोट लेके रही है, बताए। अब नंबरवा दे देता ना। तो ना दी नंबर। कब? हो जाए लगा तब, फिर आगू भेज दी। पता ना दे देऊँ। ये फिर आओ प्रचार करे, दारू ये तू बांटाई ना मैं। दारू बांटाई बा? हाँ, दारू बांटाई बाटे। दुई शीशी हम पहुँचा दिए, राती में पिए। हाँ, हमार मनसेधू जानत ना है। एक खन का भी तू पहुँचवा दिए, बड़की शीशी वाला। ये कौन? एक शीशी हमें? अच्छा, इनका पाँच शीशी दे दी। हम लोग दू ठो हैं, हमका एक है। चला, ठीक बात है। लेकिन ये बड़ी सोचत ही अपनी। चला, प्रधान। देसी में कौन आवत दारू हो? देसी में 70 वाला मिर्ची आवत है, का बोलत है? हाँ, मिर्ची कौन दारू होत है, हमार बुढ़वा पियत। हाँ, ललकी मिर्ची। हम ओका ना, हम इंग्लिश दारू पीबे, जवन इतनी बड़ी बोतलवा होत है, आर्मी उर्मी वाली आवत है, ऊ वाली। हे हो, जौन हमार बुढ़ऊ पियत है, सिग्नेचर वही वाला, एक खंभा लाग दे दे इनका, एक खंभा उनका बड़का। एक खंभा में ना प्रधान हमार होए, बात जवन बात। अच्छा, तुम्हें का का चाहे, हमका बताए दे, हम पूरा पार्सल करवाए दी। पक्का? हाँ, पक्का, बोलो। हमका तू ना मोमोज भेजवाए दो, मोमो। ठीक है, और? और हमका रसमलाई। ठीक बा? और? और हमका, का बोल जात है, पहले नंबर तुम्हार आरसीसी की तू चकरोटो बनवाए दिहु तो। ठीक है, हम तहार सब करवाए दे। ये सबको पैसा बांटे नहीं है। पैसा? हाँ, प्रधान पैसे देत रहन, हाँ, वो उनके सब दुआरवा देत कहो रहन। प्रधान? प्रधान बोला। बतावत ना यही। अरे हमरी माई रे। मुँह खोले रहा प्रधान। कहो प्रधान, तोरे ये शरम नहीं है, प्रधान नदिग्याड़ू? अरे यार, इतना गड्डी लिए, अरे हम देखे हैं, आप बताओ, हमका तो पैसे दे जात। 3 दिन से बैंक बंद है, पतरका बहिनिया हो। नहीं, हमका चाहिए। आज 3 दिन से बैंक बंद है। तो सबके 10-10 हजार दिए, 20-20 हजार। अब पैसा, अच्छा बतावा, कोर्स बाटा चलावत है, भाई खाली दो चार घर रह गया है, कल निकालब। प्रधान मानत है, का तो हम ही लागे बनी कल निकालब। 4000 रुपया और दो दो खंभा दारू। ठीक है, और 2-2 किलो बकरा हम लाके दे देबे। अरे प्रधान, हमरी पूजा पतंग हो, बकरा ना खावे। चल ठीक है, पूरी सब्जी के हम प्रोग्राम करवाए देबे। नाही, अगर तोके करे पनीर बनवाए दूँ, मशरूम सब्जी। मशरूम और पनीर पूरी सब्जी बनवाए देबे। हाँ, ठीक, ठीक बा ना? हाँ, हाँ। मगर पतरका बहनिया अबकी मिल के हमका जिताए दिया, जानू कि नहीं? ठीक बा, तंदूरी रोटी बनवाओ। तंदूरी बनवाए ले, चाहे केवाची बनवाए ले, सब बन जाए। चला ठीक बा, तब चल प्रधान तोका दिखाई दे अपन खेत बारी ही। चला दिखाई दे, का का है, का नहीं। आवा बुढ़ऊ, ए बाबा, ए बेटवा लड़के आवा, जब पानी सानी पी ले। हे बुढ़ऊ, उठा ना। जा देख, का देखता है? जा देखा था। बाटी आओ, आओ, वो देख ले, तू मेरा कहो छिनरू, तू हमेशा हमका छोड़ के भागत रहा था। तने पीबी तू कहत रहा, तो कम गोवा लंदन चला घुमाओ। अरे, खड़े हैं। तने कहत रहन, लेकिन भाई, ये, सारा मैं चलता कोनो उठाऊं रख के। चला। चला। नंबरवा देबा? हाँ, दे दी। चला, ठीक बाटे। हाँ, नंबरवा दे के, अब दादा ले लेते नंबरवा ना। ठीक, ठीक, ठीक। हाँ, हम जाते नंबर पाई के। जा, जा, जा। प्रधान। बोला। बाबा कहाँ गए? गए हैं पेशाब करे। अच्छा। और कितना पानी पिए थे, ठंडी में मुँह तक। पानी पी जात है। बाप रे बाप। बहुत पानी बे, ठंडी में इतना पिए थे तो गर्मी में कितना पिए? कहो प्रधान, तू हमरे हियाँ इतना घूमे भी, तो का हमहिन की हमरे हियाँ हमसे मिले भी दुआ आए हुए? तोही से खाली एकदम खास करके मिले आए, कहाँ से तू सुबह हमार सबके पुरान उठा हो ना। अच्छा, अच्छा। हाँ। देखा तो प्रधान, ये लहसुन मरचा कुल बोए यही है। खाली है इतना खेतवा ये है? खेतवा बाटे, बताओ, में हमसे कैसे हमसे तो इतना कुछ सुनाई थी। उहे तो कैसे हमसे अपन इतना गरीबी। कैसे जी, कैसे खाए? इनकर बेकुल हमार बा, दुई गोभी, इनकर दुई टमार बा। देखा तो प्रधान, तोका कुछ ले जाए खो, गोभी, मरचा, आलू, तोका तक ले खोज, बतावा प्रधान। बस इतना बोल दो, पतरका बहिनी, इतना बहुत ही है। हमरे पास बहुत कुछ है, खाली एक बार उहे हमार तमन्ना है, जिताए दे तू, तो हाँ, सबके हम खेतो तो हेरवर कई चट्टा पट्टा कराए के देवाए देबे, जानू कि ना? अरे प्रधान, जाना तो। जिन रोवा जानू, हे बहिनी, पतरका, चुप रहा, खाली एक बार हमका जिता दिए बस, जानू। जान तो प्रधान। ये हमार जेठान ना होई, दुश्मन है, दुश्मन। हमका कहो, ऐसन काहे करत हो देवरान जेठान? ये हमका हरदम बदनाम करत रहत, ये रोवत हुई। ज्यादा रोवा जिन है पतरका बहिनी, चुप रहा, चुप रहा। कॉलोनी अब की दे दू, दू। चुप रहा। तोहका हम सब कुछ पूरा करब, जानू कि ना, रोवा जिन। हम नहीं, उनका दी। जा, हाँ, ठीक है, हम तो यहाँ आवा, सुना पहले। हाँ। कहू वहू जिन, ठीक है, तोहका हम जवन दे देब, भगवान के दुआ से उतना बहुत है, बहुत कुछ दे देब तोहका। का परधाई सुरती चापत हो का? ना, सुरती उरती ना कर, लिपस्टिकिया लगाए। अरे, परधाई सुरती के चाप दिहू, तबे गन्हाता ही बाटे सुरती के, हमरे चक्कर आ जात है। सुरती उरती ना खाइला। ठीक, अब जब तू वादा किहे हो तो हम बताउब ना दीदी से। बताओ जिन, हम तहार पूरा कइ देब, जानू। ए मोटका। सुनत ही हम, सुनत ही तोहका हरकत ही, जिन बताओ, जिन बताओ। ऊ कौनो बात ना रहा, ऊ हमारे घरे के मैटर। देखा, हम कॉलोनिया वहीं ने देवे, पास ही नहीं। यहाँ परधाई। पास करा, तोहरो पास होए, घबरा जिन। बोला कि ये चला। ये परधाई। बोला। यहरिया आवतो तो मोटका हमरे पीछे पीछे लगी है, देखा कैसे लगी है। ऐसे ही समाज जियरा एकदम रहि ना पावत है। रुकी रहा तू, थोड़ा का बतलाए लेवे दे पतरका। बतला जाबू हम? पतरका से कुछ काम है, घरे के मैटर है, घरे कौनो बात करत है। घरे कौनो बात जौन होई तो सामने हो। चल ऐसन का परधाई, तू जा, हम संझा का तोसे मिल लेबै। ठीक है। ठीक बा। चलिए अब हमरे ठीक, ठीक, जा परधाई। घर, हाँ? जा, जा, जा। हाँ। बाय बाय परधाई। जा, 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 जा। मगर अब के हम अरे जिता, ठोक के आओ, ठोक के तो।